छोटक्का, त्योहार हुआ, वो देवाल में लकीरिया नहीं बना गोबरे। अरे भैया, आज तो सितवाही अमावस्या है, वो तो बढ़ई वाले दिन मनाई जाती है। आज सितवाही अमावस है? हाँ भैया। अरे देखो, भूल ही गए, हमका गंगा नहाए जाए के रहा। ए, सूधे चला, अपन इज्जत चाहत हो। अरे चलाओ, आ रहा है। जितना बता रहन चल देना तो वहीने महना मत हुई जाई। रुक जाए के ससुरी का। का रे? का है? ज्यादा मुँह चल रहा का तोर? ले ओका घर लेके जाओ। हाँ। मार दिन फाट तुम्हें, हुआँ जाइए, गुड़िया की दे दे। हाँ तो मार, असली को तो। कितनी बार हम कह देना कि जो उल्टा सीधा हमका कहे कोई, तो तू घर से बात करो, घर के अंदर भीतर कर, बाहर न कर। हाँ तो काहे काहे वाला काम करते हैं? और तोरे खेतन से काट काट के गल्ला साल भर का इकट्ठा कर रहे हैं, लड़कन के खाए खातिर। दुई बोरिया गेहूं उठा के केखा दिया है? हमसे बेमतलब के बात न करो, नहीं नचा नचा मारब तुमका भी बहन। कौन सा हमका देखे थे? तार है गेहूं में दुई बोरिया बेची आप। नचा नचा मारे की तो दूर की बात, हाथ लगा के देख भर, भाई का बुलवा के ना कुटवा ना दिन तुमका तो कहे। कौन तोर भाई? तोर तो भाई नहीं कौन है? काहे, चाचा के लड़के नहीं है का? वो भाई नहीं, उनका बॉयफ्रेंड कहात है। बुला ले, या अरमान पूरा कर ले। लड़के ना होत ना तो तोरा जैसे आदमी के साथ में 1 मिनट ना रहते। हमका पता रहा, शुरू शुरू में बहुत नौटंकी करो, जब नाई नाई रहो तुम ना, बार बार मइके भाग जाओ, बार बार मइके भाग जाओ। यही खातिर लड़का पैदा किए कि अब जाओ भला, जाके दिखाओ तुम। देखे तोर बाप कितना खवा देता, जा लेके जा लड़कन का। ना आओ घरे तुम, बहुत हुईगा। हाँ चल, बोला अपने भाई का, जो उखरवा उखरवा ले।